कहो, का रखावत है हियाँ? ये नेनुआ, भिंडी, ये सब रखाइत है। नेनुआ तो एको फरल नाहीं, जौन फरल आवे सब तूर लेके, का बचा बा? तो का करी, हम घर रखाई कि तुमका रखाई कि नेनुआ रखाई? बहुत तोहे जिम्मे टहल गया। एक ठे नेनुआ घरे ना जात, का जानी कौन तूर ले जात, का महामाई बटोर ले जाए। हाँ, तो ये हम 10-5 बिस्सा में नेनुआ बोए हो जाए, तो का करी? अतना बेचे होते, ये बैठ के बेचे होते, तब तो 2-4 हजार रुपया आए होत, नेनुआ बेचे होते। अब रखाई तो नहीं, गावा खाई ले सरतिया में। तुहे ना खात? घसकटनी पड़ जात, कहाँ काट लग जात? घसकटनी तुहे ना काटती? नहीं रखावत होबे, उन्हन के देखत होबे, कैसे काटत ही। के का मना कइ दे, बतावा? उन्हें घसकटनियन के देखत होबे तू, कितना निक निक आवत होइए, लिपस्टिक उपिस्टिक लगाए के, बहुत मजा आवत है तो देखे में, ये देखत है, और कुछ करे के ना बा तुहे। यही से करबे काम, पूरा का रखाए होते तो मान के बेचे होते। सहूर ना है बा। काहे नहीं के बटोर लइयत कुल इनके नेनुए। तो काव करी? काव करबे? इतना मान के हियाँ इतना बोआ बाटे, एको एमन बचत बा? बतावा। कुल लीलगाह ले चला जा, कहाँ खाए के वो काहे तुहे ना ले जात लीलगाह, हवा तू ले कैसे जाए? उठा ले अपने गर्दन पर लाद ना लेते तोहका, सही न होई जाबे। तोहका वही लादे, अब की कह दे, आज तोहका लाद के लेके जाए। कहाँ तू उड़त हो? तू बहुत उड़ जात हो। इतना मान के इतना पेड़ पालो बा, इतना देखा, एमन मारे घास बा, कौन नेनुआ एमन के हेर पाए, जे चोरी करे उ चोर बन जाए। अतनी देर में चोरी ना हो। अरे कस चोरी करे चोर बन जाए, उ गजब डायलॉग हो, गजब मारा तू। और का? अच्छा, चोरी करे चोर होबे करे बन जाए। अरे तो एमन कौन नेनुआ पाए, हम तो एको ना देखत ही कहाँ फरा बा। यही एक ही जीवदानी असके बाटी। न कोनो हार न मारे। वही तोरे फ्रेंड आवत ही घास काटे, हम ना जानी। हमार फ्रेंड? वही हम जानी फ्रेंड के धरे भगवती। उन कहा तो जा हमरे खेतवा में होए निराय दी बहिनी। तबे तार घसिया काट ले निरावत ना ससुरी। हाँ। घास काटत ही हुआ, घास तोरे कहे घास काट दई है तो तोहरे यहाँ नेनुआ उठा ले जी है, तो हम का करी? तो बताओ। तोहरो फ्रेंड भाई, तू उहे देखे आवत होबे उनका, तब तू उहे रखावत। हम देखे आए थे नेनुआ, तू नहीं जौन रहत है, वो घास काट दे आवत, वो चला जात है। हम ना देखात बा। कुछ देखात हो तो जानित, ना एक ठे नेनुआ देखात बा, हियाँ से हुआँ तक पूरी सब्जी बोई बा। ये भिंडी पता ना बची बा कि ना। चल के देख न ले तू हो। भिंडी बचा आई है। हमन मच्छरदानी लगाए है। मनई रखाऊ ना तो कैसे खाई, बताओ? मनई लगा के रोजी ना, तू मच्छरदानी लगावत है। एंग कूद जाई कहते ऐसे। जैसे मैं कहा ऐसे जा। हाँ, खाली बिगड़बे करत। अरे, हम भिंडियो ना फरी बा। बाबू, ओके उमर होई गई पौधवा के, कितना दिन फरे उ? कहिया गए अपने घर जाने के उमर होई गई। जब फरत पिला सही, सही है ना, डंडाई के तो हम का करी, बताओ? कैसे करते हम जानी ना। बीवे ना हमका सोच दे रहा है। तो कैसे सब चीटिए बने दे, तू बाटा बकलोला है। No, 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 no. कीड़ा उड़ा ना हो, खाई ले, मरी पड़ी रही। तो आप देख, सोच ले, हम दिन रात ही रखावत है, तब हमारे यहाँ उ बात, तू एक दिन का आया है, तो जौन में ज्ञान बतावत है। काहे ना बताई? हाँ। खेत इतना भाड़े है, बिया एको नहीं ना। हे, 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 एक नेनुआ फरा बा, तूर ली। आ, तूर न ले तू। हाँ, एक नेनुआ। एका तोके खवाऊ सब्जी। Oh no! खजुआत बाटे। भिंडी में घुसी ना। इहे तो बा, जब कुछ करत होत तो तुम्हारे दिमागो होत। देखा क्यों पाई गई। ले ले, अब तो एहमा मच्छरदनिया में ना हला है चोरवे। तूरे होते ना, तो सब्जी खाए के मिलत। अब तुमची आए हा तो तुमची टहरो हल ले, एक आध उठी और तू। हम तूरी हेला अपन धारा, हम पकड़ा और ले के घूमा घूमा। अरे बहुत खजुआत बा। हे देखा, चाहे तहार सब्जी रहा, चाहे बच जाए, हम जात ही घरे। हे, एक काम और करा, इतनी सब्जी पाई ले चलते बेच न देते। अरे चल तू ना। आया ना घरे। हम ना बताओ भैया। अच्छा, पैसा मिले। तो का फ्री में बेच दे? हाँ। लेकिन एक बात हमें बताओ, तो कहा घर दोनों टाइम सब्जी चाहे, चाहे, चाहे हंस लाया हुआ, हाँ। सब्जी तो बोआ नेनुआ करा। खात खात उबियाई गई, नेनुआ ना खाबे। हम ये एका बेच के पैसा धइला। और बताया ना घर ना मार पड़े, डंडा ही डंडा मार जाबे। हाँ। चल बेच लीन जाए। चल, चल, जल्दी चल। चल। ठीक है दोस्तों, आप सबका मिली था आगे वीडियो में, ये तो हंसी मजाक है। फिर हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें आप सब। आप सब बना रहा, हमारा वीडियो देखत रहा, खुशबू अवधी ऑफिशियल। तब तक के लिए जय सिया राम।